वाली साड़ी, लखनऊ वाली साड़ी, बनारसी साड़ी, कलकत्ती साड़ी, ब्रांडेड साड़ी। कोई है घरे मा? निकरा बात हो। फैंसी साड़ी, रेडीमेड साड़ी। केहू बाय? हाँ भैया, हम हई। अरे घर में केहू बा, साड़ी वाड़ी लेइहैं, पूछा। हाँ भैया, पूछा था ये। का बेचत हा भैया? साड़ी है। अच्छा, रुका, दुल्हनियन का बलाई। बलावा। बलावा। ले भैया, आओ बैठा। अरे बैठाओ ता, केहू लेबो करे, बस उतरवा देता ना, गठरी देखा था, वजना नहीं वैसन। आओ, लावा ना भैया। साड़ी ओड़ी आई है, सब बेचत है। यार, हमार मेहररुआ कहत रही, सड़िया लिए, कहाँ देखी, पूछी अगर लिए तो। जा पूछ के आओ जल्दी तो। हाँ। दादी, देखबू सड़िया? भैया नहीं देखावा, बहुत चार दिन से जिद्दियान यहाँ, हमें साड़ी दिया, साड़ी दिया, भा काव काव रखते हैं। ये सब बा, कौन देखाई? बनारसी देखाई, कलकत्ती देखाई, लखनऊ देखाई, कौन लहंगा चुनरी का लेंगे, बताओ जल्दी। कैसे कैसे है भैया? अरे देखा, पहले रेट बताओ भाई। ये बनारसी साड़ी है। हाँ, के आई? यार, तोहरे गाँव में बड़ा छेगड़ी ओगड़ी यहाँ है। बता का? अरे यार, सुल्तानपुर से आवत है हम। हाँ भैया। हाँ। हाँ। अच्छा, पानी वानी लइके आए कि जाए के पीबा? अरे यार, लइके आया, जाए पीबे ही का? मतलब पानी पूछा, ऐसे नहीं जाता है कि पी के आया, नहीं, घरे जाए पीबे। का मतलब कि पी के आवा है कि जाए पीबा? पी के केहू घरे था, सुबेरे निकरा होई। हाँ। लावा पानी उनी पीबे करब यार। ए, ले आओ, कोई वो काबर चीनी नहीं रखा हुआ। अच्छा बताओ, सड़िया बताओ, कौन वाली नहीं है? ए, देखा, पसंद करा तो। और दादी। दिखाएं। कैसे है भैया? बहुत अच्छी साड़ी बा, नंबर 1 साड़ी है, नई कंपनी लॉन्च है क्या? अब तुरंत देखा, देखा पहले क्वालिटी देखा। चुनरी वाली देखा। हैं? चुनरिया में आ जाए। लागत तो ना है ना यार, बड़ी क्वालिटी की ये साड़ी देखा, बा। अच्छी क्वालिटी की साड़ी है, वही काल लॉन्च भई मुंबई में। ब्रांडेड साड़ी आओ। कितने का है? अब जितने के ले ले, तोरे सबके ताई कौन रेट भाव बा? अरे तब भैया, ई साहबा हुआ के टांग के चलता, पन्नी अन्नी ना रही। अरे यार, ई ब्रांडेड है यार, हल्के में ना लेबो तो जन बा। ले देखा, पसंद करे कौन लेई है में से। यार, हमार मेहररुआ कहाँ भाग गए भाई? कब से कहती है साड़ी दिया खाएगा, लिए का भाग अच्छी क्वालिटी का है, देखा तो पहले एक चीज देखा। मोदी ये लेके कुर्ती लेके मेरी चली गए हमार मेहररुआ यार, ना दिखा दिया है। कुर्तिया का होई गेलै, ये तो ओढ़निया दे है। भैया, ये तो तोहरे साहबा में ही दिखाता है। अरे यार, कंपनी चीज है ना वो। तब भाई फाट फाट दिखाता है। फाट ना है ना यार। ये रेशम का धागा निकला है का? रेशम, नई नई डिजाइन यार। हमें तो ना लागत है ये डिजाइन। पानी पिया। अच्छा, कै पैसा का है भैया ये? हाँ? कै पैसा का है? अरे यार, देखा था ऑफर में 9,999 रुपया दे दिया यार, तोरे ताई ऐसे लगा देते यार, सस्ते में। यही धागा बस 9,999 रुपया का ऑफर लगाया भैया। अरे यार, कंपनी चीज है, वो ब्रांडेड है। मैं तो ना लागत है, अच्छा लिया। का चीनी कह रहे हैं, तू तो बर्फी ले आयो। हैं? भाई ना उठावे ना। चीनी लावे का, बर्फी लेके आई है कहाँ? ये खत्म हो गई, सवेरे चाय बना हैं, 500 रुपए किलो ये बर्फी बा, देखत यहाँ इनका बर्फी खवावत है। मतलब एक ठी बर्फी खवा के ताना मर गया हमारे यहाँ। अरे यार, यहाँ दुई पीस बचा रहा है, कल हमारे सड़वाइन उबे रहे, उनकी तरह रखे रहे, तो इनका दे दें। तोरे तो यार, तोरे सबके किया आई यार, मान चला एक ठी बर्फी का खवा देगा, पूरा ताने मर गया एकदम। नहीं यार, का गिरावत है? भैया, दिखाओ, जौन दिखाओ थे ना, तो अच्छा भौजी, सड़िया तुम्हें पसंद है यार? हाँ, एक रेटवा पूछा। अच्छा, बहुत गोड़ पिरात है, थोड़ा बैठ के देखी तो। बैठा देखा। भैया देखावा खोल के। पनिया लेके जा, तीन ठो बच्चा बाटे, ओका ले जा, जा करवाई नहीं। का बेचत हा हो? अरे यार, साड़ी बेचत ही, देखत ना, अच्छे ब्रांड के क्वालिटी वाली है, एकदम फैंसी। यही सब का रखे हैं ये हमन? ये सब नीचे का माल है यार। देखौबे तो राजू। ले एक बार। हाँ राजू, काहे न लेबे, बतावत है। तू जा भाई, आई के मेहररुअन के ठग के चला जात है राजू। या तू। देखा, ये अच्छी क्वालिटी के, नई ब्रांड के आई। नई ब्रांड का है, अम्मा यार, बहुत देखता लक्स पूंजी का, ओकरी बाद का औकात, रूपा खोए, रूपाली खोए। राजू, ई तो फाट या है, या देखा या। वो यार कंपनी की है यार। अच्छा, हवा पास करे। हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। ना जानन राजू। सड़िया पसंद करा यार जल्दी। सड़िया कितने का लगाया है? सड़िया यार 9999 रुपये, कंपनी के एकदम लॉन्च होई के, देखा था, क्वालिटी देखा है। ये बहुत ठगा थी। भैया, भैया। पूरे भार में चली जाबू ना, तो ये 200-200 का मिला था, ये जो 900 रुपये के देता है। सारे लइके तुम्हें जाए के रहा तो कूड़े भार में ना जाए पाया ले। अरे यार, कब से देखा था, ई मेहरारू लइके चला जा साइकिल बैठाई के। अच्छा भौजी, तुम्हें का ए भाई, ए। ये एक रेट वोट लगावा। एक काम यार, ए, हमका तंग न करा, जौन लेक होए वो खोला। नहीं, सब खोला भैया, ई खोल के देखब ले यार, कहूँ फाट पुरान होए तो। भाई यार, तू दिया बता देगा ता। ई कौनो साया आटे? ए, हे, इनका भैया ये ठगे आवे हैं। अब अच्छा इनका भैया। लाठी लावा तो कितने की बताए रही? अरे यार, 999 रुपया का, ई 200 रुपया की साड़ी है। अच्छा है और तू भैया। 999 के बतावा था। अरे यार, क्वालिटी वाली साड़ी है, पहले देखा भाई, नई लॉन्च होई के आओ। कहाँ लॉन्च है भैया? और यहाँ देखा यार। अच्छा, ये बतावा, ई धरियस पहिना जात है, कौनी वरियस पहिना जात है? तो यो पहने यहाँ तू? अरे वैसे ओके, मेहररुआ ना पहनते। पहली पहली बार हमें लागत खरीदा था तोर। ए, लेकिन ए भैया, ए, तू अपन एक है, हेलो, एक सब बांधा हो, लेकिन निकरा हियां से। तू मेहररुअन के जोन हियां आई के अकेले क्यों रहत ना उनके घरे अरे से? यार, न बताओ तो, हमारा बोनी खराब करा दिया तोरे सब। बोनी ना यार, तू सबका फंसाया है। अरे राजू रखा है, बस फराडी है यार, ये सब फराड में नहीं है। एक रखा भौजी, ये सब फराड में नहीं है। ये अंडरवियर हमें पसंद ए, रखा सब, सब रखा राजू। फराड में नहीं, 900 रुपये, 200-200 रुपये मिलत बजरिया बा। रहा दा ना लेबे तो। ये को इनका मार के भगावा, पानी वानी ना। राजू बर्फी खवावा था, हाँ, तू पता ना कहाँ के मनई यही पता है। मारे हुए। कहाँ के मनई यही है। अब उनका बर्फी खियावा था। अच्छा, यहाँ लेके जा। लेके भागा, ये भागा।